ससुर घरे जाबई, तब तो कहूँ ससुर घरे जाबई। देवर बबुआ पता नाहीं कहाँ चला गएन, तनिके कामे धंधा से खलियाने। एक त आज मेला है, रानो परोसी कुल गा रहन, कहे बढ़िया से हंसब बोलब बतियाब उठब बैठब, त का जानी कहाँ गुम होइ जात हन, बताए रहे तबो। ए भौजी। का हो, कहाँ गा रहा तू? तुम्हारे समोसा आने गए रहे। अरे बताए के होता मेला जात है, हम तोहे कब्बे से लखत रहे, आज रान परोसी केउ ना आइबे, तोसे रच के बोलवइया बतवइया रे, साँझ होइ गए। तोहार इतना हमें फिकिर रहा, जवन हो देखते सुबेरे तू कुछ खाए ना रहो, हम कहे कम से कम अपने भौजी समोसा लिया खियाई दे, तो हमार भौजी खुश होइ जाए। देवर बबुआ, तोहसे हम एक ही बात कहत है, हमार बात मनबा कि न मनबा? नाहीं भौजी, चाहे जवन बात तू कहबू, कुल बात तोहार अब तक माने है, फिर मानब। हम कैसे विश्वास करी तू हमार बात मनबा? हमार कसम खा। तोहार कसम मानब हम, कहत अपनो कसम खाई जाई। चला ठीक देवर बाबू, तोहरे के नाय केहू नाय, हम इहे कहत रहे, बिहान के तोहार बियाह होइ जात बा, उठब बैठब, खाब पियब, डोलब बोलब, जैसे हमार कपड़ा लत्ता पैसा कौड़ी हमें देत लेत हा, हमरे नैहरे इतना खियाल रखत हा, तू बदला जिन। और एक बात और सुन ल, तोहार भैया कुछ हमार तोहार जाने न पावे, कबहूँ पोल खोला जिन। बियाह भले होइ जाए, लेकिन हम बदल नाय सकित, हम तोहे छोड़ के जी न पाइब। तू टेंशन जिन ले भौजी, तो अगर तू हमें छोड़ के न जी पाइबू, हम तुहू बिना न जी पाइब। तू जैसे कहबू हम वैसे रहब, हमार बियाह भले होइ जाए, लेकिन हम तोहार खियाल रखब, ओकर छछुनरिया के हम खियाल न रखब हो। तू टेंशन ना ले। जब से तोहार बियाह परत बना, तबे से हमसे खाना पानी नाय खवात, हमरे बहुत टेंशन रहत है। उतना खियाल त हम तोहरे भैया कभऊ नाय करी, जितना तोहार खियाल करी थे। तू खाना पीना में तनिको कमी जिन करा, जैसे खात पियत रहो वैसे खा, खुशी मनावा। जैसे हम हई ऐसे जिंदगी भर रहा, तोहार हम संग छोड़ब ओड़ब ना, एकरे चक्कर में तू जिन रहा, एकदम मौज से एकदम रहा, अच्छे से रहा एकदम। खाली हम समाज के लजाइत है, मनई कहे देवरवा देवरवा, नाय तोहार बियाहवा न होई देत। नाही तो बियाहवा होइ जाए त ताकि दुनिया की लागे बियाहवा देवरवा भला बा, कोई जान न पाए, हमार तोहार जैसे चलत वैसे चलत रहे। हाँ ठीक है, जाए, तोहार भाई नाई है ना। चला ठीक बा, चले। देवरवा त हमार बात मान लेहेस एकदम, कसमौ खाए लेहेन, उन्हें पूरा विश्वास होइ गया कि भौजी हमारे बियाहे में रोक टोक ना लगइहैं। रोक टोक का करे लगाइब, लगाइब ना रोक टोक। ओनहु के ना लागे कि हमरे बियाहे से भाभी के नफरत ना आए, भौजी के नफरत ना आइबे। तनकिया उनके दिमागे में त जमा है। पहिले वो आपन मेहर बियह के त लेके आवे माई के, कैसे मेहर रख जात होकत हम बताइब, दो हिस्सा त कतैन होई देब। ओन्हई हम त पगलऊ के, अन्हरऊ के, चाहे जैसन होइहैं, छोड़वाए के रहब, दो हिस्सा त कतैन रहे देब। The next day. उतरी चला दुलहिन काहे मचलानु, उतरी चला दुलहिन काहे मचलानु, तब तो कहूँ हम ससुर घरे जाबई, तब तो कहूँ हम ससुर घरे जाबई। पहुँची गऊ दुलहिन काहे मचलानु, पहुँची गऊ दुलहिन काहे मचलानु। दुलहिन रची मुड़िया नीचे कर तू। छोटकू, देवर बबुआ, तोहार नसीब त जाग गए, दुलहिन बहुत चौचक लियाई बाटे। बदामी मुस्की अंदर ही अंदर मारत बा। बहुत लाल के निक बेटवा होए। एकदम दुलहिनिये परे, दुलहिनिये बहुत सुंदर बा। का ताकत हलिया जा धीरे धीरे। चला बैठा। हमके हमार बेडरूम तोहे कैसन लागत है? अच्छा लागत है, ठीक लागत है। चला ठीक बैठा, बड़ी गर्मी बा, पियास लाग बाटे जवन हो, जाई पानी उनी लेके आई, तुहू पियासी होबू, जाई पानी उनी लेके आई, तब तुहू दे दी, तुहू पी ले, हमहू जाई। ठीक है, जा। पति त हमार बहुत लायक मिला है, अब तो हमारे लिए भाई राजे राज बा। दुपहरिया मनावत हन, हम अपने दुल्हा के इनके मारे कुछ समझता ही नहीं रहे, टाइम ही नहीं देत रहे। का हो देवर बाबू का, तू तो बदल गया। का बदला है? हमार दुल्हन पानी मांगत तो पानी देवे बाटे। अरे, जवाब। 10 मिनट से हम तोहे लखत है, कब छोटकू अबे बाहर थोड़ा हमें चाय देबू? हम तोहे छोड़ब ना, तोहरे बिना हम जी ना पाए। अरे हटबू? नहीं, नहीं, छोटकू। का सोचे हमरे बारे में? देवर बाबू, तू का सोचे था? तोहे कैसे भुलाई? भुलाब ना तू। अरे, कहाँ रह गए? हमें पनिये ना लेके आन, बहुत टाइम होइ गए। देखी कहाँ गए। अरे ये का करथन भौजइया सथवा? कैसन भौजइया कर देख के लटकी बाटे देखत पकड़ के। लागत दुनों में चक्कर ओक्कर बा का? जब माई के ये करे के रहा, नदी गाड़ू के ये कुल करे के रहा, का करे हमसे बियाह कर ले नदी गाड़ू, अरे रहा होतन लइके। हला पनिया पी ले, पनिया पी ले तू ने। अरे कैसन मुँहा गिराए हउ? अरे, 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 कैसन रोवत हउ? ए, कैसन रोवत हउ? एकदम तोहर भौजी तोहर कलरवा पकड़ के लटकी रही। हमार भौजी हमार कलरवा पकड़ के ना लटकी रहे, हमार भौजी हमें कहत रहे, "तनी बन नई नई दुलहिन आए, ओके कुछ खियाए पियाए जाए, कुछ ओकर ध्यान दिए।" कलर पकड़ के ऐसे चिपका है, कहत है तोहर भौजी तोहर हमें खियावत है। तू हमार कसम खा, सही सही कहा, झूठ काहे बोलत है? हमार कसम खा। तोहार कसम खाई? का करे तोहार कसमिये खाई हम फालतू में? हमें तो लागत दुनो जने चक्कर चलत बाटे। तोहे शंका के बीमारी बाटे, ऐसन कौनो बात ना। पहिले दिन आऊ तोहे उल्टा सीधा चले लाग तोहरे दिमाग में। काहे ना चले? ऐसन तो केहू के भौजाई ना पकड़ चिपक जातिन, लटकी रही ना ऐसे पकड़ के। अरे कुल बात छोड़ा बाबा, ला पानी पिए, छोड़ा जाए। हम ना पानी उनी पिए, हम पानी हमार ना मन कहत पिए के। तब का कहे चाहत हो तू? हमें सही से बताओ, बात का हो? बात कुछ ना हो, तुके बात छोड़ा पे बात पे ध्यान जी, तो कुछ बात ना हो। काहे ना ध्यान दे? जब दुनो जने के देखत चिपका है, काहे ना दे ध्यान? ऐसन कौनो भौजाई करत है, ऐसे देवर करत है? लागत हमें कौनो चक्कर रहा। कौनो चक्कर ना रहा, उ खाए पिए के बारे में तोहे बतियावत है, तनी दुल्हनिया के ध्यान दो के लिए काजू बादाम हर एक चीज खियाओ, तनी बहुत कमजोर बाटे, जौन हो तनी मोटाए उटाए जाए। अच्छा, चिपिक के बतावत रही ना कि मोट बा पतर बाटे। तोरे वो हमसे ना कह पाते, तोहसे कहत रहीन। हाँ। हमार कसम बस ऐसे ही बताया, हमरे मुड़े पे हाथ धइ कसम खा पहले तू। अच्छा देखा, कसम उसम जिन खियावा, लेकिन पूछते हुए बताए थे, शादी के पहले हमसे उसे थोड़ा लव चलत रहा, लेकिन हे आज से कान पकड़ ले हे, अब तोहार हमसे बियाह होई, अब ऐसा जिंदगी में न करब। हे देखा, उठत बैठे थे। अरे मोर भाई, ऐसा तो बोलत रहा। अरे, ओकर देखा छछुनरिया के, का देखो, कल भाई के रहा थथुनहिया के। अब जौन शादी के पहले गलती होई, होई, अब कान पकड़ के ऐसन गलती अब न करब, अब भुला जाती, ओके, माफी दे दे। हम रही कि न रही, एका बताए हम छोड़ छाड़ चली जात हो। नहीं, तू रहा, तू रहा। हाँ। अब उसे हम न मिलब जुलब। एकदम जैसे देखत ताकत लाग बा ना, ओठ से लटका बा, निकुट छितनहेस बाटे। चाहे जवन बाटे कुल छोड़ा जाए तो उसे हम मतलबे न रखब। अब तू ही रहबू। चला ठीक बा, देखी तो। ठीक बाटे। अब ना रहब ओकरे साथे तोहे। ठीक बाटे, हम कतौ न जाब, तू टेंशन जिन ले। हाँ। तब जाई हम? जाता कान फिर जा चिपिक जाया। नहीं, नहीं, मतलब कतौ न जाब। तू टेंशन नहीं ले, आराम से बैठा। चली? जाता काहे न, चली चली करे आया। लेकिन हला पनिया तू पी ले, नाराज जिन होवा, तू जैसे चाहबू हम वैसे रहब। हाँ, ओकरे लगे ना जाए के बाटे। ठीक बाटे, तू टेंशन जिन ले, हम ओकरे लगे एकदम न जाब, हम जात हई हम। जाता काहे न? हे छोटकू, कहाँ जात हा देवर बबुआ? मेहररुआ के अपने पानी पूरी ओकर मन कहत खाए, पानी पूरी आने जात ही ओके। कैसन गुस्सात हा? ई का बात हौ? गुस्सात का होई? जब ओकर मन कहे पानी पूरी खाए, तो हमें कहे पानी पूरी आने जात है, तो का परेशान करत हऊ तू? जब सुआब देखत है, ओही के आगे पीछे हरदम मेड़रात है, हमार खियाल नाय करत है। तोहार खियाल ना करत है? इतना दिन तोहार खियाल करे, अब तो हमार बियाह होई के बाटे, अब हमार मेहरारू है, अब ओकर खियाल ना रखी? अरे तोहार मेहरारू आइ गई बा, हम कुछ नाय है, जवन हम है तवन तोहार मेहरारू है, का हमें कमी बा? का कमी बा? हाँ? इतना हम सुंदर मेहरारू पाई गए, हमार मेहरारू इतनी अच्छी बाटे, जवन है, ओकरे में का कमी बाटे? हमें बहुत ठीक लागत हूँ, अच्छी बा हमार मेहरारू। अरे हमरे तोहरे का बात भई रही, तू कहत रहा हमार तोहार गुटरुक गुं चलत रहे। उ हमार तोहार बात जौन भरू के बात के तेल लेवे, ओसे हम कुछ ना जाने ओकरे बारे में। अरे तू कैसन मनई है, ऐसे करे के चाहे, केहू धोखा दे के चाहे? कुछ ना धोखा देत हई हम, हम जब पानी पूरी नहीं जाते, मैं जाए तो दिमाग अच्छा, हम आऊ छेना लेहे आया। काओ? छेना। कैसन छेना? इतना दिन बहुत छेना खियाए, बहुत चाटू छेना। अब कुछ नहीं जाए तो। देवर बाबू, तोहार दिमाग उमाग ना खराब बा का? हमार दिमाग खराब हो रहा, अब ना हमार दिमाग सही हो गया। तोहरे बियाह में हम अड़ंगा ना डारे तो तू हमका भुला जात है। अड़ंगा ना डालू तो का कर तू, हमार बियाह ना हो जाए तू का तू? हम तोहरे नाते अपन मनसेधू ना कबो सोचे, ना, ना देवर बाबू ना, तू हमरे साथे ऐसे ना कह सकता। अरे, फालतू हमार ई तू का कर तू? दादा के मूड अरे खराब। देवर बाबू अरे? ना, अरे? हमरे साथे हमें भुलाई ना पगलाई सकता। हमसे ना। ना। अब तक जौन बहुत अब भुलाई जाई फालतू। ना, ना देवर बाबू, तू हमें भुलाई ना सकता। हट, हट। ना देवर बाबू, ना। पता न कहाँ से आई, दिमाग खराब कर दिया हमारा। तू माई पान नदी गाड़ू भुलाई गया। अब तू हमें कहाँ जाना, कितनी हम नागिन है। अब तोहई हम धीरे धीरे डसब मेहरी भतारे के। अब देखा हम का का लीला करी थे तोहई जनबा। आज माई के ले गया कैसे तू दर्शन करावे बुरन के घरे, आज हम एकर तोड़ तारी आई। आवा, आवा माई, तोहई हम लेके ना सोवाई थे। तू कौने चक्कर में बाटू? टीवी टीवी देखबो, देखबा टीवी फोर में आए। और सिंगारदनियो हम जात है फोरब। एका हम हथवा से तोड़ के फेंक दिए। क्रीम लगाइबू, क्रीम लगाइबू, माई हीरोइन बनबू, भतारे सज के देखाइबू, तोहई हम सजवाई, सजवाई। तू कौने चक्कर में हऊ? निपोरा एमे धरे हैं, निपोरा धरे हैं। आवा, तोहे सजवाई हम। सजवाई हम ना जानत रहे। और तै मान हमरे करे जब तू छाई लेबू। कहो स्वाति। हाँ। हमार पुराना घर तोहे कैसन लाग? अच्छा लागत रहा। उहे आदमी बहुत जौन लड़ाई, औरत औरत रही, बोले ओले में बड़ी ठीक लागत रही। हमरे के यहाँ का आदमी कुल अच्छा है। लेकिन और जौन बाटिन कुकुरो, उनसे बोला जिन, ठीक है ना? देखी तो तोहे तिरछा नजर ताकत हन, वही दिन भले कर रहा, मारे होता न गुरिये फूट गई होते उनकर। का तू देखत रहू का? और का, देखत रहबे करे, लखत रहे हूँ पिछवा से, पिछोरवा से। हमारे राजू है पकड़ के लटक गए। कहा जात है मेहरारू के का करबा, जिंदगी भर स्वाद ले हैं देवरे के, त पकड़ के लटकी है ना। ये कुल करे हैं जिंदगी भर, ऐसा मत लागत है, अगर नैहरवा उहरवा होत तब ऐसे करत है। अरे अगर तू ना समझाए बुझाए होतू तो आज हमार पूरा जिंदगी नरक कई देत। तब का? ओके हम मारे हैं जब जौन हव, अब लाइन पे आई गे बा। चला, घरे चला, काकी जात रहे, देखा का करत हैं बैठ के। चला। चला। चली आराम कइ लेई। अरे मम्मी रे, ये कुल कैसे टूट गए? गोदलमरिया, सिंगारदनिया, बेडा ओडा के तोड़े से? अरे बप्पा रे बप्पा, अरे जलते उनसे बताई तो के कुल हमार सामान तोड़िन आए। अरे टीवियो उवियो कुल फोड़िन आइन, के फोरे भगवान? ये बिना कुकुरियो सहूर बा और लड़का का फोरी नहीं है। चली धरियो देख ले, देखी कुछ तो लेना है। अरे राम रे, सिंगारदनियो कुल फोरिन आइन, अब कैसे मुँहा देखब हम? अरे कुकुरिया देख के जरा सुलगत रही, लागत देवरे के चक्कर में रही तबे कुल फोरिन आए। इतनी नीच निकर के अपने माई बाप के नीच रही, लागत एकर माई बाप नीच हन कुल मिले। एकरे नैहरे ये कुल कर रही एकर माई महतारी ने, तबे कुल ऐसे करत हमार सामान तोड़िन आए। फ्रिजिया उरिजिया देखा था खोल ओल छटकाए तरवा उरवा। चला ठीक बा, बलिया के आवत उनकरे भतारे के, जौन उनका राखे रहन ना, अबे बताई तुमसे। अरे मम्मी, मार कुल सामान तोड़िन आए कुल कुकुरिया। हे हो, हमार पतन के लागत बेडा ओडा कुल तोड़िन आए बाटइ। तोहार बेडा तोड़िन आए बा? हाँ, हमें लागत वो कुकुरिया तोरे चक्कर में तोड़िन आए हमार बेड। बेडा तोड़िन आए, सिंगारदनिया, फ्रिजिया, वॉशिंग मशीनिया, घर घंटिया कुल टूटी के बाटे। ना, इतना गलत काम तो न करे जितना तू कहत हऊ। चल देख ल ने, अखी का फूटी बा का तोहार? हम गलत कहती का, हम तोड़ दे रहे का? हम तो लिए गरा हुए घरे। चला, जब तू कहते हऊ ना, रुका, अपने भौजैया के बुला के पूछ लेत हई। हाँ, बुला के पूछ ला, देखा। माई हमार तोड़ ना, नैहरे से कुछ पाए ना रहिन, नहीं आँखी देखे रहिन, कुल तोड़िन आएस। ए भौजी, भौजी। भौजी हईन, भौजी का तबा का से उड़ी हईन। भौजी हो। का देवर बाबुआ, का है? का कहत बा हमार मेहररुआ? का कहत है, नजरान है इनका? कैसन कुल बेडा ओडा तोड़िन आऊ? कैसन हम बेड तोड़िन आई, का मतलब? कहत बा बेड तोड़िन आऊ, सिंगारदानी, पूरा वॉशिंग मशीन कुल तोड़ तार के एकदम नाश कइना है हो। अरे देवर बाबुआ, तू अपने दिमाग से सोचा, औरो कभू अत्याचार के है रखन के, औते मान हम बेड तोड़िन आई का करे? अगर हमरे इतना जलन होत त का करे बियाह गवन करी? अच्छा, टूटा कैसे, ई बतावा तू? अरे लड़किया लड़किया तोरे होइहैं, अपने फेंक बहाई गई होइहैं, हमें क्या पता? इतना तू झूठिए बोला, तू कहाँ भरबू? आय? भतारे से घाता ही ना हऊ, हम वही दिन देखे रहे, बहुत ज्यादा तू बोलत हऊ। भतारे के लग चिपक जात हऊ। आऊ गौने परू सुखैने अब्बे सब जस धरत हऊ। नहीं। कलाकार हैं, पूरे घर भरे फसवावत हैं, लागल कतहूँ कौनो से बा दाल मेल। हाँ, हमार दाल मेल में जैसे तू करे हो, वैसे सोचत हऊ ना। का हम कहे हैं? नहीं, देवर के राखे रहू ना, हम देखे रहे ना, पकड़े रहे तब जना का देखी? बेशरम है एकदम। तै बेशरम है एकदम। उनका कुछ कहना पाता, बैठा है खाली ना, वो झूठे बहाना करते हैं, उनका देखो खाली बैठा है। का कही? आए हो मार चढ़ाए परी बाटू। देवर बाबू और कभू ऐसे ना ने केहरे गई रहे घासे, तोहरे घरे में 10-20 कुकुर हलारन। अब्बे हम हल खाक दे, कहतिन हमार कुछ हेराई के चुराए लिहिन। एक नाते हम हाके ना चुम्मा चली गए घासे। इतनी भल मनई है ने, तोहे पकड़ चिपिक जाथिन और घरे में हलिन ना आयन। का बोलत है ये? ऐसे ना मिले। काहे ना बोली रे? बदमाश। सही में कुकुर रहन कि तू झूठ बोलत हो, पहले ई बतावा। सही बोलत है। अबन जाए तोहर मेहरारू अब जल्द है जेते। हमर बिना दुल्हा खाई क्या तोहर चिपिक जावे, बड़ा निक बाटा। नहीं, लाइक चिपकत रहू, भतारे के खियाले ना करत रहू, भतारे खूनत रहू है। हमार दुल्हा खुदे निक भैंसा। नहीं, अरे कुछ पहले ना रह, चल तू। आई है। माई हमार बेड तोड़े है ना, उनसे कुल पैसा ले, बेड हमार सिंगारदानी, वॉशिंग मशीन, घर कंटी तोड़े हैं, चला हम उनका पैसा ले, भरपाई लेबे रन। तो सही कहा थई। हम 20,000 रुपया बिना लेहे मानब ना। ओकरे सामने तो बोलता ना है, बोल ना निकरत। हम घरे की इज्जत बचावत है के नाते बोलत ना है, नहीं भाई बहुत मार मारी तोने। हमार 20,000 देवाई दिए बस। हाँ, ठीक बा। अगर 20,000 न दें तो बहुत मार मारब। चल। खून ही नहीं, उनका झोंटवा पकड़ ना, रेंग नहीं उनका माई। का बहिन, कहाँ गए रहो? अरे बहिनी, तोहरे लगा आए हैं। का काम बा? तनकी आज हमरे मरचा ना आए रहा, हम कहे संगम के मम्मी से मरचा लेता आई। मरचा हमरे तो ना आए ब्या, ना है तुहें नहीं आई त ना। और कुछ हम खुशखबरी सुने हैं। खुशखबरी? हाँ। चुप रह, तुम्हार लड़के बड़ा बड़ा होइ गए, कौन खुशखबरी सुनबो? तोहइ नाय। हाँ। तोहरे देवरानिया के। का सुनू है? सुनत है 4 महीना के बा का ओकरे पेटवा में। अरे बहिनी, सही में होइए बा, कहाँ सुनू है? अरे बहिनी, इही चर्चा होत रही तोहरे ओरिया ना, हमहू सन के सुने है। सही में बहिनी, लड़के होइए बा? हाँ बहिनी, हाँ, सही में। अरे बहिन, हम तो ही घर में है, लेकिन हमसे कभो भनकई नाई बा, उल्टी पलटी नाई हो तो करत कैसे हम जानी, लजात होए लागत है। पाटू, कैसे तू ना जान, तू सब जान गे। हे बहिन, हम बहुत ना दूरी दूरी बनाए के रहित है। हम कहित लगे लगे रहबे, मुँहे के लाग रहे चढ़ जाए, इही नाते दूरी दूरी रहित है। का मतलब अपने से? चलो बहिनी, कौनो बात ना आइबे, जब तोहरे मिर्चा ना आइबे त हम चलत है। हाँ, उन्हन बिचन लियावत रहन, ऐसा मत ना लियाउ तन, चला हम चली काम। चला, कौनो बात ना आइबे। मिर्चा का वो नहीं आइन, हमार आँख खोल दीन बटोरन क माई। अब ना, अब इनकर लड़किया हम सोहर ओहर गवाई बढ़िया से, कौने चक्कर बाटी हो, आए सौरी में बैठिए, पिसुआ पिए। अब ऐसन हम कांड करब कि पेटवा के पेटवा में रह जाए। हो आवा लड़किया तू। हाथ गोड़ पिरात पतन का है आज। ए स्वाति। का हो? ये बैठी हो, का करत हो? भैया हाथ गोड़ धोवत रहे, काम करत रहे, और का करत है? तनी एक कप चाय वाला बना के लेके आओ, मूड़ पिरात, तनी पियोइए रहे। ठीक बा, टकलाऊ जात है। अरे छोटकू, का तू छोटका के परेशान करत रहत है? तू सब बैठे बोला बतिया, शाम के सुहाना मौसम बाटे, हम जात है चाय बने के लिए आइब, हमरो पिए के मन बा। चला बैठा। रात दीदी जात है, हम बना दे। अरे छटिया जिन दुल्हन, बैठे तू सब देखत हो मौसम कितना बढ़िया बा, बतिया बोल, हम लेके आवत है। अब बैठा हो, भाभी बड़ी खुश बाटे, तोहार तकलीफ समझत बाटे, चाय बनावे का बाटे, लेके आए, हम दोनों जने पिया जाए। बैठा। चला ठीक बात, पता न कैसे भाभी परेशान है हमने के ऊपर। भाभी खुश हैं जवन हो, तोहार तकलीफिया जानत हैं। सही कहत है भाभी, लागत हमने के दर्द समझत हैं। दर्द समझत हैं न, तबे दौड़ के आइन तुरंते, कहत हैं, "हे देवर बाबू बैठा, तोहे बैठा, चाय बनाई के जो लेके आवत है।" सही कहत है। समझे लागिन भाभी हमें लोग का। तो लड़किया होई है, चल थे चाहे में दवाई नहीं बे, और जौने पेटवा में निपुर जाए। जौन चाहे नदी गाड़ा हो, चाहे नदी गाड़ी, पेटवा में मरे ना, हिस्सा बटाए चाहे जवान होए, जिंदगी के हमरे नाशक बने। कहो भाभी बे आइन ना आए? अउते वहीं जाना तो चाय बनावे में समय लागत है। तो हे छोटकुला, तू चाय ले के चीर खसकत है, तनके दुल्हनिया के हम बतियाबे कुछ। चला ठीक भाभी, बतियाई ले। ला दुल्हन पिए चाय। दे भाभी पी ले। दुल्हन हो जाना तो पी ले तू चाहिए। हम पी के आए हैं। पी। दुल्हन जानत हो, हम तनिके ना पढ़े लिखे ना है, कुछ गरम दिमाग के है। और हमार बात तोहे बुरा ना लागा करे, और हम दिल के बहुत निर्छल है, बहुत मानित है। तोहे एकदम दुल्हन न आपन बिटिया समझित है, जैसे मनई बिटिया के डांटत मारत है, वैसे हम तोहे आपन बिटिया समझित है। सही कहा तो भाभी। खाए पिए के मन कहा करे, हमसे तुरंत बतावा करा। अब ऐसा धारा फाऊ तू चाय बनैबू? कैसे हमें जानू कि हम ई धारा बाटी? अरे दुल्हन, अगर घर में कौनो खुशियाली आवे के रहत है ना, तो भगवानो सपना दिखाई देत हैं। हाँ। हाँ, पिए कास जुड़ा जाए। अरे दीदी, तोरे समनवा लाज लागत भाभी, कैसे पी? अच्छा, तू पी ले ना, लजा जिन, हमें का लजात हो? ठीक है भाभी। बहुत बदबू मारत चाहिए, कैसन गन्हात। चली उनका दिखाई, देखी उनकर चाहिए इतना गन्हात, पूछी उनसे हमारी गन्हात का। अब तो तू मायने चाहे के स्वादे के साथ साथ ना अपन कमवो कर चुकी हो। अब तो हमार दिन अइबे करे हो। आवा लड़के के जान पेटवा में वही साथे साथे तो हो पसक के मरी जा। चला, आज देख हमार बहुत बड़ा काम हो गया। जय भोलेनाथ।